बहिनी, जब होला तब हमें चूल्ही के आगे ढकेल दिहैं। बड़की जिज्जी अब घुटकारब करे नाहीं चाहती। चलित है एक घान मछरी तलि के लुकवाई देब। अब अन्हा अकेला बैठ के अपने कमरा में खाबे। अच्छा, क्योंकि उनके लोग के चार ठो लड़के मारि के परेशान कइ देथिन। अब एका लुकवाई देब तबे खाए में मजा आई। ए काकी, मछरिया होई गए? दे दे तरल का, दुइ तीन ठो हम खाए ली, बहुत तेज भूख लाग बाय। अबहीं नाई भय बाय। कहाँ तले हई? यह एक घान निगारिन जैसे, तैसे चला आई बस सूंघत सूंघत। आज न मछरी बनि गया है तो भूख लाग गया तने जल्दी। चलो दुआरे बैठो, अब जब सब्जी बन जाई तब आके खायो, ना तो चार ठो तललको खाइ लो, चार ठो वैसो खाबो। कई किलो लाया है तोहार दादा की कुल खियइबे करी वैसे। अरे ललकी, ये ललकी, अरे ये कहाँ से आई गई दलदिरनियो? आज टपक परी। नाक एतना बड़ा है इनके लोग का कि सूंघत सूंघत पहुँची जाली। अरे ललकी, ये का बनावत है, मछरी? हाँ हाँ बड़की जिज्जी, आज मछरी लेके आए रहिन, वह बनाई थे। देखो केतना दिन होइ गया रहा मछरी गोस नाई खाई गया रहा, तो मन कहत रहा हम कहन ले आओ तब बनाई जाए। अरे सुबेरे सुबेरे यहर कैसे हो बड़की जिज्जी? अरे ललकी का बताई, आ रहन वही बनियावा के यहाँ दुई पुड़िया गोल्डी मसाला आने, मसलवा मिलबो नाई किन, तो तोहरे घर के सामने से जात रहन, बड़े तेज महका, हम कहन चली देखी ललकी का बनावत ही। बतावे है बहू, वैसे 1 किलो ला है, हमरे खाची भर परिवार है, और यनहू आई गई सूंघत सूंघत, कहती बड़ा खुशबू आवत रहा, कहूँ मांग ना बैठे, दुई पीस हमहूक दे दियो। या ललकी, बुरा न मानो तो एक ठो बात कही? हाँ हाँ बड़की जिज्जी कहो, काहे बुरा मान जाई भाई, बताओ कौन बात है? ए ललका बहिनी, जब से पितर पख लाग रहा तब से आज तक हम मछरी नाई खाएन। ये का 2 महीना होई गे, तोहरे बड़कनू से कहबो कि हम जाओ ले आओ, कहत है हमरे कहाँ रुपया बाय। और बूढ़ी बूढ़ा से कहन, उनके लोग कहत हैं, "अरे हम भक्त मनई मछरी गोस छुअब, हम नाई लाए पाइब।" अरे नाव के खाली शाकाहारी हिन बहिनी, घर में पाई जाए तो कुल कच्चा ले ली जाए। काव कही बहिनी, अरे हमार तो बड़ा मन कहत रहा मछरी खाए का। एक पीस ललका बहिनी, खाली ढेर नहीं, एक पीस हमें खियाए दिहो तू। अरे बड़की जिज्जी, जब मुँह खोल के कही दिहे हयो, तो एक पीस से का होइ जाए, बने बिगड़े खाए, दे देब एक पीस खाए लिहू, लेकिन एक पीस तोहरे पेटवा में पता चली, लेकिन खाए लिहू ना तो यह कहबू कि दिही नहीं, और कहूँ नजर वजर लाग जाए दादा, पेट वेट खराब हो जाए तो रात भर बाहरे भीतर हुआ करी। ठीक बा ललका, तो हम जात है अपने घरे। अब जब बन जाए मछरिया तो कलुआ अलुआ से एक पीस भेजाई दियो ललका, याद रखियो ना बहिनी, हम जात है। हाँ हाँ ठीक बा बड़की जिज्जी, जाओ, अब हम कलुआ से भेजवाई देब। आई गए रही दलदरनियो मांगे, ऐसे लार टपक परत हवन का कौनो भी चीज देख लेत ही। ए बरे बहिनी का बताई, 1 किलो लेके आए रहिन, हमरे वैसे खाची भर परिवार है, अब आई गई दलदरनियो पहुँच गई सूंघत सूंघत। अब उन्हों के दुई पीस हमें देवे के परी, अब नाई देब बहिनी तो पेट झरी पकड़ ली।